अरे? यही नाते कहत रहे, यही नाते कहत रहे हम। तोर जीजा आ यहीं। कहो, तू एहरी ना बैठ सकत हा, यहीं ना बैठ सकत हा। तू चुप रहा, का करत है तोहरे त और संका चापे रहत है। देखा तही चुम्मा लेत हन, का तू संका चापे चुम्मा लेत हन कि अखिए में हमरे छपका लाग रहा, उसे फूकत रहे। जीजा से बहुत दिन होइ गया बात करे मिले। अबहीं डायरेक्ट ही फोन करब, दीदी बिगड़ जाए, गुस्सा जाए, शंकाबो करे हमरे ऊपर। त बाऊ के लगे फोन करी और बाऊ कह दी यहीं चला हमें लिया के, और बीमारो बाटी हम, ऐसे बताए के बुलाए दी। रुका फोन करी। के है, सोवहू ना देत बा, दुपहरिया में सोवत आई, फोन आई करत है। अरे, ई तो बिटिया है। हेलो, हाँ बिटिया। हाँ बाबू, भले अहा? कहत थी ना, जल्दी से चला आवा, हम बहुत तेज बीमार हई। का बेरामाऊ? अपने उनका भेजा तो आवत है, भेजा, भेजा। का खाली ना आई है? नाही, वो ना खाली बाटे। तू बड़का जीजा के लिया के चला आवा ना। हाँ, चला ठीक बा। बड़का दमाद लगे हम फोन करके देखत है, खाली हुई, तुरंते लिया के आवत है। चला ठीक बा। हेलो, हाँ दमाद जी। हेलो, पलागी। हाँ, खुश रहा, खुश रहा। ई बतावा, कहाँ है तू? अरे, हम ऑफिस में बाटी। हाँ, ऑफिस में ही। ऑफिस ऑफिस छोड़ा, आवा, हमार बिटियो बीमार बा। बिटियो बीमार बा? अरे, तोहार बिटियो त हमरे घर आई बा। अरे, ओका ना कहते, छोटकी बिटियो, छोटकी, छोटकी। छोटकी? अच्छा, हमार सड़ुआइनी है। ओहो। जल्दी से आवा, आवा। अच्छा, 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 ठीक, ठीक। अरे, ऑफिस छोड़ के हम तुरंत ही आवत है, टेंशन जिन लिए। तुरंत ही है, देखा, आधा ही काम करब, पूरा काम ना करब। कहाँ बाटे न भाई, मेहमान आए ना आए। कब्बा से तैयार होके बैठा ही, आधा घंटा होई सरवा भाई, मेहमान अउबे ना आए करेन। हाँ, हमारे बिटिया का और कुछ हो जाए, दिक्कत हो जाए सरवा। आई गएन का? पलागी, पलागी। अरे, पलागी। अरे, चलबा कि बैठे ही रहबा? बैठा जिन, तुरंत चला, चला। अरे, उतना तो आने रहे, तोरे नाते सेंट फेंट नाहीं मारे, हम कहे सड़ुआइन हियाँ चलते ही रह के महकाई चली, लेकिन अकतान रहे, भगा चला आए हैं। ना जाए, चला, चला, पहले भनेस पहुँची वहीं। ऑफिस में बैठे रहे, हूँ ना काम पूर्ति नहीं, वैसे आधे अधूरे छोड़ चला आए। ऑफिस में? और का? अरे, ऑफिस में करा। अरे, तू चलबा? आवा, अरे, चला, चला। चला। बिछा दे जल्दी से, बाबू आवत हुइहैं। आज जीजा हैं, पहले खूब बढ़िया बैठ के बतियाव एकदम। ये तो छोट बा, ठीक बा। कथरिये उथरिये बटोरे से ना क्या आई? पहले आए, चला, कौनो बात नहीं। अरे मोरी माई, अरे रे रे, हे, उठा, उठा, उठा। का हो? तू आ कूलर के ऊपर। तब के बोल रहे? अरे हमार जीजा और बाबू आवत हैं, हमके बिना बिछाए रहे हम। तहार जीजा और बाबू रोजे ही आवत रहत हैं, रोजे ही आवत रहत हैं। अबे काल फोन किया, कहू काल आवत हैं, अब आज का तो आवत हैं। कहाँ रोज आवत हैं? उठा, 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 उठा। ए पर जिन बैठे, जा और बाजारे, बाजारे जा, नमकीन लेके आवा और मिठाई लेके आवा और जौन है वो बेसन ओसन लेता आवा। अरे जनाब, नया रिश्तेदार हैं जौन मिठाई और उथा लेके आऊ, बताओ तो। जब कहा भर रोज थोड़ी आवत है, जा लेके आवा, जा, जा, जा। कुछ आए ना, पहले बैठे तू। गोड़, सुनो, बैठे, पहले बैठे। बतावा। गोड़ लाए रहे ना। अरे हमार जीजा गुड़ के पानी पिए, हमार बाबू गुड़ के पानी पिए नहीं। हाँ, उथा वाले हैं, लंदन वाले हैं ना। ओसे कुछ लेके आवत है ना, वहाँ यहीं देखू कुछ लेके आए ना रही। तू जाबे लेके आइबा कि ना? हम जौन कहा था, गुड़ 1 किलो लाए रहे, वही में से ले आए के उनका से दे दू, बस। नाही, तू जानत ना, बेइज्जती होइ जाई। बेइज्जती होई, चाहे जौन होई, हम ओकर ना जानी, इतना पैसे ना आए, जानता हूँ, गर्मी इतना वैसे परत बाटे, एक पैसे कमाए में वैसे हालत खराब बाटे। तू बताओ तो कि जीजा और वो आवत हन, बाबू आवत हन, रोज पहुँची रहत हन से। इतना दिन बाद हमार जीजा आवत हन, तू जाबे न लाओ, गुड़े के पानी पियाइबो उन्हें हम। तू जा अपन वही समझा, हमको लाई दे, दिमाग नहीं खराब कर। उठा, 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 उठा। तोरे बिना ना बिछाई, उठा। लेटा उठा जीने पर। अबे तहार जीजा नहीं तो लगबा जल्दी जल्दी कुल करे। अरे हाँ, रोज आवते ही हैं कि। हमारे जीजा रोज ना आते, जा तू सामान लेके आवा, जा, जा। कुछ लावे ना, तो हम लाओ ना, जा तू लेके आओ, अपन ले आवा। का ले आओ, बताओ। बेसन लेता आया, पनीर लेता आया, पकौड़ी छान देबे, पनीर संग। तू बहुत लबलबान हो, ओसे रोज पहुंचे रहा, तू रोज आइटम ही बनवत रहा, बताओ तो। किस लबलबान है? जा जल्दी से तू लेके आवा, हम जो ना है। अच्छा, ये बताओ, तोर बाबू आवत हन, ठीक बा, हाँ। लेकिन तोर जीजा केतना बजे आवत हन? अरे तो का बा, आवत हन, उ हमें देखा है। हाँ, तोका देखे जाऊ कहीं, छिनरा सार, उ बहुत छिनरा बाटे। अब है तोहरे जीजा के बारे में ऐसे बोले ना तो लगबा गुस्सियाए। वो ऐसे, चुप रहा। वो ऐसे है ही, तो का कही और बतावा, अब आ जाई ने, तो चपक यहीं तो लगे। ना चपक, हम जाते सामान लिख के लाओ पर्ची में और तू जा लेके आवा जल्दी से। तू जाओ लिखे, चाहे जौन करा, हम लाओ ना, बस बता हम लिख के लाओ, तू जा लेके आओ, बस हम जाने ना। ज्यादा यार माथा का जिन खराब करे। बुढ़ो आवत मान ला ठीक बाटे, लेकिन हमार सड़ुआ कान के आवत बाटे, सड़ुआ सार बहुत दुष्ट बाटे। आए, अब आए हमारे मेहरारू से खाली बोलबे करे, बतियाए। साढ़ू के नाता गड़ुई होत है। अरे का तू बरबरात, हाला हम लिख ला, जल्दी जल्दी जा लेके आवा। लिख ला। करे, 1 किलो प्याज, 1 किलो मरचा, आधा किलो लहसुन, आधा किलो अदरक, आधा किलो धनिये, 100 रुपये के मसाला, 1 किलो चीनी, 1 किलो मैदा, 2 किलो रिफाइंड, 1 किलो सरसों के तेल। अरे, बियाह फाने का था? बियाह फाने। ये बियाह फाने है। इतना सामान तो बियाह में ना लिखते न था वाले, बावर्ची। तू कान क्या इतना लिख दे उ? बतावा। तो बाबू हमारे इतना दिन बाद आवत हैं, जीजा हमारे इतना दिन बाद आवत हैं, का खइहैं? अरे तू तो, हम तो कहा था पूरा घर लुटाइ दे, पूरा घर लुटाइ दे एक दिन। कुछ न लुटे उटे, तू बोला जिन ज्यादा, जानी? हमार जीजा आ जावत हैं, तोरे बड़ी जलन है। जीजा आवत हैं, हम कहा था ही नॉर्मल में जौन हो चाय साय पिया के उनका से विदा कइ दे, का रतिया रुकी का? रतिया रुकी? अरे रुकी नहीं तब कहाँ से लाओ कुल? रात में ना रुके, उनका से कह दे, पानी सानी पी के चला जाएंगे। जानू? नहीं, तू जितना लिखे उतना लेके आवा बस। ये भैया हमारे पास ना है ना, 10,000 के बिल बनाई दे हूँ। तू बताओ पैसों कहाँ से आए? तब हमरे गुस्सा लागत है। गुस्सा मारू लागत बाटे, गर्मी वैसे परत बाटे, हम लाऊ में कुछ गुड़ लाए, वही दे दू पानी और गुड़ खा के चला जाएंगे। तोहरे को नात बात आए तो बताए तो का हम। तो का दे दे तू? रसगुल्ला लिए एक दे तू। तब का? तो मिठाई? अच्छा, तो दौड़े जाबा लेके आवे। का लेके आए बताओ? हमार जीजा आवतन तो आज ना जात है लाया। का लेके दे तू? वही ले आऊ, बिस्कुट दे देबू या तो गुड़ ले आके दे देबू? बताओ तो कहानी। देखा था तो गुड़ दे दे थी। एक काम करा, हम जाए वही पाव बाजारे, तो का ले आओ बस, जा लेके आओ बस, हम ना जाब। तार बाबू आवतन, तार जीजा आवतन, जा तू ले आवा। पड़ा। जिन जाते हैं, चली जाओ। अउबा बड़ी, अउबा, हल्दी, हल्दी चला राजू। अरे राव, चलत नहीं, गाड़ी उतनी दूर खड़ी कराई दी है, अब कहा था पैदल ही रेले। जावा ना तब। ना जा भाई हम। बहुत रद्दी है तू, ज्यादा हाँ, ना जावत है। रद्दी हो चाहे फद्दी हो, हम जाब अब ना बस, ठीक है। अरे जीजा बाबू आ गए। अरे बाबू आ गया। बैठे बाबू, बैठे, बैठे, बैठे। बाबू, बैठे, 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 बैठे। उठ ना पावत, आगी धुआं के ना बैठ साढ़ू भाई। अरे राव, नमस्कार। और बाबू? खुश रहा, खुश रहा। बैठा जीजा, बैठा। और बतावा जीजा, भले भले रहे, हाँ? ठीक बा सड़ुआइन। हाँ। ये बताओ, साढ़ू साथ मिलाए, कुछ मिलाए ना? जा देता हूँ, का छोड़ा। और दीदी भले भले बा? या तो दीदी के अपने छोड़ा, हम जान ला जब सुने बाबू फोन केहेन, "आवा छोटकी खिए चलाई," मैं बहुत ही मगन होइ गए। जान ला ऑफिस में बैठे रहे, ऑफिस में आधा ही काम किन भाग गया। अच्छा। और ससुर जी? और का कहा? ससुर जी और ठीक बा? अच्छा, ठीक बा, ठीक बा, एकदम ठीक बा। और कैसे आया? कैसे आयन का, गोड़े कहीं ना आए राजू? कैसे चला आया? चला आए। अबे 10 रोज ना आई है, तुम भाग आया भर। अरे भाग यहाँ ही आइन। हमार बिटियो बीमार रही तबे चला आइन। का पता? हमार बिटियो बीमार रही तबे चला आइन। के बीमार बा ऊ? हाँ, कहा तराई फोनवा कइके। वो बीमार आइन, तोका लागत बा बीमार आइन? अरे, यही नाते काग रहे, यही नाते काग रहे हम। तोर जीजा आई यहीं, कहो, तू एरी ना बैठ सकता है, यहीं ना बैठ सकता है। तू चुप रहा, काव करत है तोहरे त और शंका चापे रहत है। देखा तही चुम्मा लेत है, बाद में शंका चापे चुम्मा लेत है कि अखियम हमरे छपका लग रहा, उसे फूकत रहे। यही पूछ ला, बाबू पूछ ला, बाबू पूछ ला। अरे राजू, तोहरे खिया आई, ऐसे कलंक लगाई देबा, ऐसे हौकत रहे अपने सड़ुआइन छपका लग। तब हम कहे, तू का कहे, इनका जिन लियाई आओ करा। तो 25 दाएं समझाए, इनका जिन लियाई आओ करा, उल्टा सीधा काम करत है। हम सब छोटा है, इस खेले, यही बोले, यही लगे ओलरा ही। का आज का न तू सोचता है बियाह होई कि हम सब गलत है यही? देख ला, देख ला बाबू, यही ना ठीक लगा हमका। जानता? अरे का बता, जुम्मन तू कहा था, इनका का लिया चला, कैसे आए थे यार पैदल उतना दूर से? तू पैदल ही चला आओ करा, उ भल बाटे, लेकिन उनका जिन लियाई आओ करा, तू ये इतना समझ ले। बाबू, पहिले न बताई दिए होता, अगर वो अहन, हम आए न होत, हम तो कहीं बम्बई चला गए हैं, तब हम आहू चला आए, सड़ुआइन से वो मिले। आवत हम देखा, अपने सगले ना बैठी, हमरे मेहरारू ले जाए चपक बैठी। राजू, सड़ुआइन अकेले सड़ुआइन में, इतनी निक सड़ुआइन में, कहाँ जाई बैठे और? चुप रहा जीजा, तू जा दे, वो ऐसे रहत है नु। अब वहाँ जौन हाथ मारो, तार दांत बाहर निकल जाए बाहरे। ज्यादा बड़ा। राजू, अब कम से कम देखा करा, चार मनई आई है, तू तो जहाँ ही ना आई, तहाँ ही फाल्ट हो जाए। चार मनई आई हैं, तो कहीं हमरे से लगे बैठी चाहिए, वही कहीं जहाँ जाके बैठी है। आज तोरे खटिए बे, एक खटिए पे कई जने हम आप कैसे? ऐसे सामने बैठे ही बोल बतियाई लेता ही। दीदी हाल चाल पूछत रहे, तोहरे कुल जाऊ, शंका तोहरे कुल जाऊ। फोन कर देबू, हाँ बाबू, लिया चलाओ अपन बड़का जीजे के। अपने बुढ़ऊ से बतिया, अपने बुढ़ऊ से बतिया, तू से बतिया। और जीजा बतावा तब, एकदम सड़ुआइन, एकदम चापो चाप बा। अब इहे जान ला, जब से तोका देखे एकदम हरियर कचकच भाई। तब जीजा आज जाए जिन ना, आज रुक्या, और पनीर मंगाए, पनीर वनीर बनाए, अरे तोहरे दीदी के पहिलन से कही का ये हम 2 दिन बाद आओ, टेंशन ना है, हम तो सोचत है और तो 2 दिन रहा वहीं आई। तब ठीक है। बहुत ही मजा आए ना सड़ुआइन, हाँ, तब अरे मजा आ गए। भैया जाया जी। अरे जाब न तनिको। कहो ससुर जी, बेरा वहाँ डाक नहीं? एकदम डाल दे, पानी भर के आई है। अरे कितने कितने होई गए, तो होई गए। ना। तब? अबे हेत्ता तेत्ता बाबा, चिरई खावत रहे ना, तब तक फोन आई, चला आई। हमरे ओर तो इतने तो होई गए, हम तो लगावत हैं, लगावत हैं। चला लगा ले जा, हमारा बाढ़ है। लेकिन अब की देखा, धनवा अगर ज्यादा होई नी, हाँ। पहुँचाए दिए, पहुँचाए दिए, जानता? देखा खेतवा में आता है कि नहीं, खरीदे के पड़े लागत हमें मोल। अरे, महीने में पहुँचा रहा था, यूं खर्चा लाग रहा था ना, तो छोड़ पहुँचा दिए। हाँ। तो आवा करा, खाई लेवा करा। चला ठीक बा, बाढ़े जैसा बताओ। जब खेतवा में हो जाए तब तो लगे भेजवा दे। हाँ, ठीक बात है। देख रे बाबू, अब माथा खराब होत बाटे। माथा खराब होता। तो कहे अंकल या कि नहीं आवा करा तू? अरे का करी दामाद जी, देखा बिटिया, हम्मे तो पानी नाहीं पूछू, कम से कम अपने जीजा के पूछ ला। जाओ पनिया लेके आवा, का बैठा बाटा? तू किस बार बैठी हुआ? अरे माँ जीजा इन बतिया ले। तू पहले उठ, तू उठ, अरे, जा लेके आवा। रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। पानी ओनी रहा दे, पानी ओनी नहीं, नहीं, तू अब पानी जा लेके आवा। चौराहा पिकाई ही राजू। उठा, जा पानी लेके आवा। अरे राम हो। पानी लेके आवा। जीजा पानी न पीहे, तू उठा। पानी न पीबे भाई, पी के आ गई हम। चलो ठीक बा, ना पीबे ना, ठीक बा। बैठा तू, एरी बैठा। तू हुआँ काहे के बैठ गया? हम अपने जीजा से बतियाए, तू बाबू के लगे बैठा होता। अबे कम बतिया नू, इतना बेर बतियाता हूँ। अब एरी बैठा। कितना दिन बाद आए बाटे। अरे, बैठ जाओ, वहीं बैठ जाओ। नहीं जा जरूर में, इन्हें पूछ ले, अब हमार मुरा यहीं कमाऊँ, पहले इनसे पूछा हाल चाल। और अपने बाबू से। बाबू भले हैं? हाँ, बाबू बतिया। का बताई, भले रही एकदम। और तू तबीयतवा सही बा, कहत रहो? हाँ, आराम बा। आराम बा? हाँ। तो दामाद जी कहत हैं, तू बीमार ही नहीं आई रहो। उनका कहाई दऊ, ऐसे कहत हैं। अरे जीजा, बैठो, बैठो, बैठो। जानत हो, हाँ। दूर ना रह पावत ही। अच्छा। जब से तोका देखी, दूर रच्चो ना रह पावत। हे, जा बाबू पानी ना पियतन, जा बाबू चाय पियाई लावा बाजार में। गर्मियों में चाय पिए, तू मरवई आऊ का इनका? गर्मी में चाय पिए? का बा, कुछ होई ना, एक ठे चाय पी ली। जा बाबू, चाय पियावा। बाबू, चाय पीबा तू? चला पी ले। चला हे दमाद। चला चाय पिया, चला। चला, अच्छा, चला, आओ चली। हाँ, बाबा। उन्हों ले ले। ए भाई। बाबू, बाबू, तू जा, हम ना चाय ना पीबे। चाय ना पिए, हम थोड़ा ज्यादा थक गए, इधर आराम कर लिए हम। अरे। हे रे, ते सुन, जा तू खाना वाना बनावत रहा, हाँ? हम इनका चाय पिए के लिए आवत है, ऐसे खाए ले, चले जाएंगे रे। हाँ, ठीक है? जा बनवा, जा तू बनवा। जा तू बनवा। आओ चली, जा तू, जा। बे तेरी की, साला सोचे चला खूब बोला बतिया बढ़िया से। सढ़ुआ साला इतना संकहब, इतना संकहब, हद से ज्यादा। अब चला गए, केहू ना देखात बा। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन, अरे आवा यार, काम वाम छोड़ा, आवा दुई गाल बतियाए ले जाए, केहू ना आएंगे अब। हाँ जीजा, आवत ही। जल्दी आवा। गएन जीजा? सब गए, सब गए, बैठा। सब गए। अरे काउ बताऊ, बहुत संकहा बाटेन। का जनी कहाँ तू ओसी बियाह कइल हो तू? काउ करी अब, बाबू जब कह दिए, हम थोड़ी जानत रहे। बताए हो तू, हम कइले हो दो ठे मेहरारू रख, कल अरे जा देता नहीं, जाए दो उनका, तू उनका टेंशन जिन ला, तू और बतावा, सब ठीक बा? सब एकदम मस्त बा, लेकिन आज जाब ना घरे। हाँ, जाए जी ना। और हम पनीर वनीर बने खा लिया। तो सवेरे जाए आराम से ना। अरे बोल बतियाए कल्ले से। हाँ। ये बताओ, मनसेधू के लगे आज जिन लड़ा। काहे के? या यार, रोज रोज ओला तो रोज बोला बतियावा जाए ना, प्रेम से एकदम रहे होए, बढ़िया से हो। हाँ, ठीक। थोड़ी आओ। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। और तबीयत ठीक रही? एकदम ठीक बा, तुहिन देखे एकदम दुबरान चली जात हो, हम समझी न पावत ही। खाए ना पाऊ तू? अरे नाही जीजा, बहुत तबीयत खराब रही। ओहो, गर्मी चलत, थोड़ा बचाए रहा, बढ़िया से रच खाए पिए जा, निक निक खावा करा, ठंडा ठंडा चीज। अरे खाए तो अब का करी? जानू? हाँ। तू तो हरदम मुड़वा ढाके रहा तू, तब का केहू बा ना आए। अबहीं केहू आइ जाता। अरे आइ जाए तो आइ जाए, कौनो दिक्कत नहीं आई है। ना बाबू। बाबू, बाबू, तुरंत उठा, तुरंत जा घरे तू। निकल ये तू घर जा। कमान बात होई रहा, देखे डाई लगाई नु लाल लाल भरा, वो देखत रहे। उठ, उठ, उठ। तू बाबू, इनका लिए जा, ये एकदम सही है। इनका कुछ ना होगा बेटे, तू इनका लिए जा तू। जानता हो दामाद, आओ चली घरे, आओ चली। अरे ससुर जी एकदम अहा लंठाई। अब बतावा सढ़ुआइन इतना दुबराइ गई है, एकदम अंगुरी कितना होइ गई और इतना सीरियस है, रात बिरात कुछ होइ जाए तो के झेले ओका? फिर तू हमारे लगे फोन करबा, हम फिर भाग का आओ, का मतलब नहीं? आज रुका जाए। तो बात रुक जाए। और का, आज रुका, आज ना चलब, ठीक बा? वो बड़का दामाद तो कहत हन एकदम भले बाटे। नहीं बाबू, सही कहत हन, बहुत जोर हमार पेट ओट पिरात है, जा जी। देखता, सुनता? बैठे सढ़ुआइन, बैठे। एने का अपने बाबू समझाई दे। जा जिन बाबू, जा नहीं रुका। तब रह दे, चले चल। जाना बाबू, इनकरे कुछ भा नाई ने, इनकरे कुछ भा नाई ने, खाली बहाना बनावत हन बस। जानता? तू चला जा, अगर कौनो बात होए, हम फोन खुद ही करे देबे। जानता है? तू उनका लिया कि जा। राजू, बियाहे से पहले हट्टी कट्टी रही, इतना मोट टाट रहा, इतनी मोट टाट रही, देखता गोड़ हाथ देखता सी के सोई, अब कुछ खियावत पियावत है, बीमार बाटे ओकर। रात बिरात होए हम आउब न, समझ ला पहले। बाबू भड़कावत है ना, इनका लिया चला जा, ना तो मैं उल्टा सीधा हमसे मुंह निकल जाए, तो ये दिक्कत। तू इनका लिया के चला जा। तब वो काव करी, चली तब? जैसे तू समझा भैया, हम कुछ न कहा भाई। का बेटी, तब हमसे जाए? जा बाऊ, तब काव कही, इनके तो और शंका दबाए रहत है। ससुर जी, हम दोबारा आउब न का समझ लीजिए। अब ये तू कहा था। हाँ, ते और का? चला तब चली दामाद, चली आओ। जैसे हो वैसे बेटी के बताओ, तुरंत हम अकेले पहुंच जाब। एक काम करा, सढ़ुआइन के लियाए चला, सबसे बढ़िया रहे। जानता हो दामाद? हाँ बाबू, बताओ। कहा था बिटिया के लिए चला जाए, वहीं सुई दवाई कराओ, जब सही हो जाए तब आए लिया ले। इनकरे का भाव हम नाय समझत ही, हमसे एको दाईं बताइन, हमरे बुखार होत बा कि पेट पिरात बा कि का होत बा, कुछ समझ में आए, हमका एको दाईं बताइन। एकदम सुकान से चली जात ही, देखत ही। अब इनका शरीर ही वैसे बाट ही, इनका का खिया दी मोट हो जाएंगे, सुई लगा दी क्या मोट होई वाला? ससुर जी, लिए चल, लिए चल तू। तब का कहता लिए जाए? अगर लियाइ जाया, तो इनका हमरे कहीं भेजबो जिन किहे, ठीक बा? लिया के तू जा, और आज के बाद इनका भेजा जिन। ये जाए वहीं रही। हमरे बस का नाहीं। एक काम करा ससुर जी, ये जाए नहीं देइहीं। चला ठीक बा, ए सड़ुआइन, कुछ तोरे होए, तुरंत बताओ, दोनों जने फिर चलाओ। हाँ, ठीक बा, ठीक। ठीक बा ना? तू उनका लिया के जा, अब हमार मूड खराब होत बाटे। हम मारे न पड़े, उनका लिया के जा घर से। जा लिया के जा, लिया के जा। एउ हमरे घरे दिखाई पड़ेन, इनका नेवता हकारी ना करब अब, ठीक बा? इनके ही ने, अब तोहरे खिया तोहार बिटिया आए, त हम एका आके देख लेबे, इनके खिया अब ना आओ। हाँ साढ़ू, तू जा, आज के बाद नाता खतम करा। तो हम कहीं से कहते ही, तुम आज के बाद नाता खतम करा, जा। चला, तू ऐसे बोलता ही है, कौनो बात ना, इन्हें ऐसे चाहत ना रहे, दोनों जने तहार नेता ही ना सही बात है, और हम तो काम मना नहीं कर रहे। अब तू उल्टा सीधा हुआ, हमारे में बोला, बतिया बा, बताओ, तू निकला, ये जा। आज बाद नौता सारी सब खतम। चला, आवा चली, चल जाए। ता बाबू। हाँ, जाता है बिटिया, तब। जा। खुश रहा। अरे जीजा, ये का करता है? भेटत है, भेटत है। नहीं रहा भेटे की। यार, भेटे के ना मिले, एक काम करो ना। हाँ। सुना, अब अपने बाबू खियाँ आऊ, ठीक बा? वहीं हमसे तोसी मुलाकात होए और अपने मन से तू कह दू, एक महीने बिना आऊ, समझू कि नहीं? तू फोन कह दू कल्ले से, हम वहीं आऊ बा, मिले बिना, ठीक बा? बाय। घूरस बैठा जाए पाऊ, गोड़वे धइले, कोई बड़ा लिहाज ना जा। तू धरू ना? हाँ, हम तो तू धरे हो ना? बस ठीक बा, उनसे जाए दे, जाए दे उनका साइड, बस। हाँ, अब पसर जाऊ। अबले बहुत उठी रहू ना, अब पसर जाऊ। हाँ, जा।